पूरा दिन काम करत करत एकदम से थक जाई थी, कुछ करेन के मन नाहीं करत। हे चमेली। हाँ। जाती खेते में हम काम करे। हाँ। बर्तन उर्तन धो लेबे, 1 घंटा बाद जौन हो हमें दाना पानी लेके आऊ। जा, ठीक बा। पूरा दिन तोहर खेतन में लग जात है। कुल त धान हम लगाए देहे जवन हउए, इतना छोट कियारी में ट्रैक्टर त में घूमू न पाए। सोचत है जवन हउ के खन खोद कैसो कइके लगाए देई जवन हउ। इहू में धान खनो नाही त जवन हउ, ई अगर न लगाए त परतिये परा रहि जाए, लगो न पाए। सुनता हो? का हो? पानी और खाना ले आई है। बैठा। कब से आई या खेते में, हेतनई अबे खोदी पाया, हाँ? का करी जवन हो, बड़ी मटिया कड़ी बाटे। ला खाना ले आई, खाना खाई ला, पानी पी ला। बड़ा घाम बा हो, कैसे घामे में तू काम करत है, हमरे कुछ समझे ना आवत है। का करबू, भाई, हमरे बस के बात ना बोला। खाई ले। हाँ, खाई ले। ओकरे बाद फिर करब। गरमात होई, पंखी हाँक दे। का हो? का, कुछ कहत हो का? तू दिन भर अकेले खेते में काम करत रहत है। एक ही जौन है तोहार छोट ठी भाई, दिन भर लोखईगिरी करत रहत हिन, एहर ओहर घूमत रहत हिन। उनका नाहीं लागत कि अपने भाई के हाथ बटाई लेवा करी? अच्छा, ई बतावा तू, एक हमार छोट भाई बाटे, तोहन लुखईगिरी देखात है? अबे ओकर पढ़े लिखे के उमर समय हउए, पढ़ लिख ले, सोचत है कौनो कोई काबिल हो जाए, कौनो लायक बन जाए, हमरी के नात खेते में न खटे ऐसे। अच्छा, बियाह कइले हन, चार लड़के के बाप के नौबत आ गई है, बोला पैदा करते चार ठे लड़के हो जाते, और कहत हा कि वे पढ़ लिख लेते, अब का बुढ़ाई दा उनका पढ़उबा? अरे अबे पढ़त बा, ओकर पढ़े लिखे के उमर समय बाटे, बियाह करे तो से का होई, ये तो लड़किया हो, अब बुढ़ाई छोड़ो बा। लड़किया है तो करा, हमका का करे का है, हम तो तोरे अच्छे के लिए बोलत रहे। एक बात बतावा, ए 10 परिवार खाई वाले, एक परिवार खर्चा चलावे वाले, कैसे घर चले बतावा? कमात धमात आ तुहिन खाली, और जौन उनका मेहररुओ बैठ के खात आए, माई बाप सब जने तोहरे नहीं सब बाटेन बैठ के खात आए, कहाँ से इतना कमाई आए? किसानी से तू कितना कमाई पैदा कइले बा? इतना फालतू ते काहे बोलत है रे? मोरे महतारी के देख के ते जरत है, मोरे भाई के देख के जरत है, तो ओकर राहे खोर रहो ना सही से, तो नहीं निकल जो कतो, हले खाना पकड़, तोर हम खाना ना खपाएंगे इसलिए। तरवा हमरे एक छोट भाई दुलरुआ हमार भाई है, ओके हम सोचत है बेचारे पढ़ाई लिखाई कोनो लायक बनाए दी ताकि भविष्य में काम दे। ये हमरे भाई के देख के जरत, हमारे महतारी के देख के जरत बाटे जवन हो। हम ना जानत रहे इतना तू हरामजादा हो, ना तोहे हम छोड़ दे हो, नैहरवा लियाई ना होइत हम। एक तो लिया के इनका घामे में रेलौतो है, ऊपर जा से तू हटा यहीं से। हटा। हाँ जा। फालतू में। आज के बाद हमरे भाई कुछ कहू जिन, समझाए देत हई। जिन भाई के नहीं, जिन महतारी हो बाप के। चली जा हट के। ऊपर पर जाए तोहर सारा परिवार। हाँ, ठीक बाटे, चला जा। फालतू, फालतू पता न कहाँ से आज दिमाग खराब कर दे राजू। तबे दुनिया कहाँ के बाटे जवन हो। तिरिया चरी तबे केहू जानत ना, मेहरारू जवन हईन, चाहे तो घरे मलगौजी कराए दें। कहो अम्मा। का दुल्हन? इनका जौन है पढ़ाई लिखाई कोनो और नौकरी चाकरी ना देवा दू, ई जौन है किसानी करत हिन, हमसे देखा ना जात दिन भर बेचारू घामे में खटत रहत हिन। त का करबू, किसनियो करे के त केहू के चाहे, पढ़े लिखे त बाटेन। किसनियो हम न करिहें त कैसे कहाँ से मिले खाए? अरे केतना तेज घाम रहत है, उनकरे मूड़े पे देखत हूँ, बेचारू के एकदम चटका रहत है धूप। आ तू अउ मलकियाना देखावत हऊ, चटका रहत धूप। खेती न करिहीं, पढ़ी लिख के का करिहीं, निराल पढ़े। चमेला? हाँ। जा एक गिलास पानी लेके आवत है। आ गया खेते से? हाँ, खेते से हम आ गए, जा। ले आओ तई, तनी पंखी हाँकत रहू इनका। का भैया? माई, ये खेते में जवन हउ, जवन धनवा लगावे के रहा ना, वो खेतवा खनत रहे। अच्छा। हम सोचे जवन हउ, खन बनाए दी, हम धनवा जवन बा, कियारी हो लगाए दी ढंग से। हाँ, हाँ, खनाई के ना? पूरा खन्ना है, अब पानी के लगावे के सोचत है। हले। लियो पानी थमाए दू, बड़ी मैगर तो होत हो, कुछ लेत आए हो? मनसेधू मारे हैं तो मैगर ना दे। भैया। का हो? का छोटकू कुछ कहा था का? 10,000 रुपये हमें चाहे, आर्मी के फार्म निकरा बा। 10,000 रुपये चाहे, हम फार्म भरब, मिलिट्री के जवान बनब। 10,000 रुपये हमें द। 10,000 रुपये चाहे? हाँ। माई रे, जौन तोके हम 10,000 रुपयो देहे रहे, कल हियाँ आए रहे, हाँ, हाँ। उहे भैया के पैसो दे दे जौन हो। अच्छा। जाए जौन हो फार्मवा डाल दे। 2,000 और दे दिए, जाब उतना दूरी परीक्षा अरीक्षा दे। 2,000 रुपया व्यवस्था संझा तक हम कह के लेके आई, फिर दे दी, 10,000 जौन धरे ही लगे देने आओ। कहो ए भैया। का? कौन तू आर्मी कैसन फार्म भरा था, में 10,000 रुपया लागत है? देखा कैसे बोलत हइन। इन्हें मने कह कहा अरे, तू फालतू काहे बोलत हो? हमार छोट भाई है, वो जौन ओके जरूरत बा तब मांगत, फालतू थोड़ी मांगत अरे, फालतू का मतलब, पूछ ले तो घट गयन का? तो हम समझाए देवर हन, बड़ी भौजाई होई के पूछ ले तो कोनो नरक में पड़ गयन? नरक में ना पड़ियन, लेकिन तो हम समझाए है ना, जवन चीज कहे को कहे दो, ओकरा तू बीच में जिन टपका कर। चला ठीक है, अब लेट ना हो, तुरंत पैसा हमें मिल जाए। हाँ, ठीक बाटे। हमरो भाई जौन है आर्मी की तैयारी करे रहन, ओकर त इतना पैसा नाहीं लागो, तो 2000 में निपट गया वहाँ। तोहार जवन काम पे, तू अपने खाली काम पे ध्यान दे, तू फालतू हमारे घरे में दखल अंदाजी न करा, तू जा यहीं से हटा। काहे तोहे बहुत तकलीफ होत का ओके पैसा देवे में? बहुत तू रिसियात हऊ, जब देखा तब तू मुँह उठाए रहत हू। लड़का हमार पढ़त लिखत बा, ओकर वैकेंसी इसकी फॉर्म भरे, 10,000 रुपये तोहे बहुत देखाता। माई रे, हम तोके जौन पैसे दे बाटे दे ना, एकर बाद जिन सुन, जो ते अपन जौन काम करे को काम कर ले, फालतू में ध्यान जिन दे। देखा तब तू चली अइबू बात लड़ावे। दूसरे क कमाई पूरा तहाँ उड़े ले। अरे बाप रे, उनके भाई बाप के कमाई उड़त हन। चल माई। अपन कमाई देबू। चल, चल। दे हो। चल, ओके पैसे दे फट से, जौन हो जाए तुरंत। माई, पैसा फटाक से लेके आवा, एक दां कहे सुनात ना का? आई गए। जल्दी आओ। ए बेटवा, बैंकिया से निकाले रहन, 10-10 के नोटिया कुल मिली बे। 10-10 के नोट ले जाब हम हेरवावे क्या? 500-500 वाली जौन हो, उ लेके आवा। 500-500 वाली ना, इहे बा, इहे गस जेबा में नाय ले, लेके चला जा। ऐसे चारों ओरी खोल के जिन देखावा करा। जाना था पैसा फैसा लेहे पे बड़ी परेशानी रहत। बड़ी परेशानी रहत, हम लड़किया है, 10-10 के नोट देत हऊ, टाफी खाए भी जा। चल ले चली, माल पानी तो मिल गई, काम बन जाए। जा, छाटा जा। का इतना तिनगत है? जा अपन काम कर ले, गाँव से जौन कुल काम होई अपन देखा। का तू मुँह बिगाड़त हऊ? दई दुआ नहीं पैसा, लइयन। तुम्हें बड़ा तकलीफ होत है उनका पैसा ले जाब। मतलब नाजायज तोहार बेटवा उड़ावत है, लेकिन तोका कहूँ जरा से भी नाय लागत है। एक बेटवा के तोका मया दया रचको बा नाय कि बेचारा कैसे कैसे खट के कमाई के पैसा लियावत है, और जौन है छोटके बेटवा कैसे दई देबू उड़ावे बरे पैसा लाई जो उड़ावा तू। हाँ, अरे, मनमानी करा। अरे पढ़त लिखत ओके पैसा लागत देवही के परे। पढ़त लिखत बा? बिहान उहो पैसा वाला होइ जाए। आज वो परिश्रम से कमात हन, बिहान ओनहु मेहनत करत हन, पढ़त लिखत हन, ओनहु कमाए लगी। अरे। तब सबकर दुख दूर होइ जाए। जेस बाटू ना तू, आज शासन लगाए होतू ना तो ऐसे ना रहतेन। वो कौन जौन है आर्मी के फार्म भरे जाता, हम सब जानत ही। आजकल के कलजुगहा लड़कन के हम बहुत अच्छी तरह जानी थी। या तो हम फार्म भराई, पढ़ावे तो ओकर सके तू सब पढ़ ला, हम ना पढ़ब, समझू? हमार मनसेधू हमरे कहे बस में ना बे, ना तो हम जिसके पैसा लेते ना उसके पाड़ेन बाबा जनते न। हाँ। अरे, नाजायज ना लेके जात बा, तू इतना गरमा जिन। तोहर मनसेधू का खराब बा का? न देहे होते तब निक रहा। चला ठीक है, दिखाउब एक दिन ही। जा। देखूं। जा। हेलो, हाँ लड्डू सेठ। अरे यार, मटेरियल अपनों के बहुत मिला है रे, टेंशन नहीं लेने का। हाँ एकदम, मेरा भाई यार किसानी करता है, खेत में काम करता है ना, बहुत मनी है, कोई प्रॉब्लम नहीं है, तू केवल आजा माल लेके। हाँ यार, अपन को कोई दिक्कत नहीं है, आजा, जितना माल चाहिए पूरा माल मिलेगा, बस तू लेके मटेरियल आ। आ दोनों अपन को पार्टी करता है, ठीक? आ जल्दी आ, शाम को मिलता। चल रख। हेलो, का रे भाई, शाम हो गया, अभी तेरा पता नहीं है, अपन यहाँ आके खड़ा है, किधर है तू? सामने आए, किधर है भाई, दिख नहीं रहा है। हाँ, आजा, आजा, जल्दी आ, जल्दी आ। यार, माल के लिए ना मेरा एकदम दिल पागल रहता है, जल्दी आ बाबू। पैसा तो अपन के पास बहुत है, मेरे को बस नशा चाहिए, नशा। आ गए भाई। अरे भाई, बोतल किधर रख दिया? माल तैयार करके लेके आ रहा है। बुरा मान जाते, इसलिए डायरेक्ट मटेरियल तैयार। डायरेक्ट मटेरियल, मटेरियल, चल लेके चल, मैं अपने घर में लेके चलता हूँ, उधर मारता हूँ। ए छोड़ भाई, छोड़, छोड़, थोड़ा इधर भाई साइड में चल, आजा, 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 जल्दी आ, चल। ले अपना, कौन माल तेरे को दूं? ये वाला ज्यादा नहीं, नहीं भाई, मेरे को ज्यादा पीना है आज। मेरे को घर पे थोड़ा ना कुछ झंझट हो गया था माल लेने में। चल, आजा, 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 आगे जल्दी आ, जल्दी आ। बड़ा दिन होइ गवा, पुराने घरे साफ सफाई नाई करे, सोचत ही आज साफ सफाई कइ देई। आखिर करे धरे के त सब महिन के बाटे और के हाथ लगाए। चली देखी का कंडीशन है, चूल्हा फूल्हा बचा है, फूट गवा। अरे यार, जल्दी आ माल लेके यार, मैं तो रेडी हूँ एकदम। ले भाई, माल ले ले। माल ले ला, ला। पानी डालेगा अपने में? माल बहुत कड़क है, पानी मांगता है। भाई, एकदम टाइट लग रहा है भाई, टाइट लग रहा है। अब मेरे में तो भाई पानी नहीं चलेगा, जानता है क्यों? क्यों? आज घर पे लफड़ा हो गया, मैं पूरा मारूंगा, मेरे को फुल डोज चाहिए। हाँ, मार, मार, मार। ए, एक बात बोल, साला चिखना लाया नहीं? अरे भाई, भूल गया। साले, मजा किरकिरा कर दिए। चलो, ऐसे मार। साले, तेरे पास एक्सपीरियंस ज्यादा है का रे, एक ही बार में मार जाता है तू। कैसा माल लाया है साले? पी, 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 लेकिन पैसा लगा है। मार, मार, मार। माल बहुत कड़क है भाई आज। उठा लिया, लेकिन एक है, इधर कोई आने वाला नहीं है, इधर ग्राउंड अपना है। इसी ग्राउंड में रोज आके माल चढ़ा के निकल लेने का, ठीक? याद रखना, ठीक है? चल निकल ले, अब धीरे से निकल, तू अपने घर निकल, मैं अपने घर निकलता हूँ। बोतल सोटल इधर नहीं, इधर नहीं फेंकने का, सब छिपा देने का। लेके चल, उधर फेंक देना। चल, चल, निकल जल्दी, निकल जल्दी, निकल। मेरे को तो चढ़ गई रे, इधर है ना, पलट जाऊं। हाँ। अरे, अरे, भाई, ये तो पकड़। अरे भाई, तू ढुलुक क्यों गए? ए साले, मैं तो अपने पानी नहीं मारा था, तेरे को पता है कि नहीं पता है? तो कुछ हेल्प करता कि नहीं मेरा करता? चल, चल, थोड़ा पार कर दे, उसके बाद मैं निकल लूंगा। अरे राम हो, अरे मोरे अम्मा। का भा हो? आई तो है। अरे बहिनी, दुहू अपने बेटवा के 10,000 रुपया। हाँ, हाँ। मना करत रही भरे ना कि कौन जगह फार्म भरे जानता है, हमहू जानत ही। हाँ। कौन फार्म भरे जाता है, हमहू जानत ही। अच्छा। कहे रही बात ना, लेकिन हमार बात के जो ना सुनू ना, गई रहे है जो ना पुराने घरे। हाँ। हुआँ हम कहे जाए चूल्हा के साफ सफाई कइ दे, देखे चूल्हा बचा है, फूट गया है। हाँ। अरे बाप रे, गए देखे हुआँ जो ना दारू पियत रहेन। हाँ। भैया। भाई, कितन फालतू में चिल्लात का रे? छोटका भैया दारू पियत रहे, अपना पीते रहे ना, अरे एक लड़के पता नहीं कौन गाँव कौन लग पियत रहेन। देख ले, हमरे बेटवा के फालतू फालतू बदनाम करत। का कहत है? कहत बा हम चूल्हा बटोरे गए रहे, दुनू जने दारू पियत हन। हम अब जान लिए, जवन तोसे हम कहे रहे पैसा देवे के ना, हाँ। उहे पैसा दे दे है, तो सोचत बाटे जवन हो ऐसे उल्टा पुल्टा बदनाम करी ताकि जवन हो पैसा न दे। उल्टा पुल्टा ना, अपने आँखी से देख के आवत ही, अपना पीतो रहन, दूसरों को पियावत रहन। अपने खुद अपने आँखी से देखे हम। करे तो हमरे भाई बदनाम करते, गाँव समाज देखे तो का कहे हमरे भाई के रे, फालतू तो उल्टा सीधा बोलत ही। काहे हमरे इज्जत लाज ना बना, हमारो देवर न होई, हम उनका झूठे बदनाम करब, अपने आँखी से देख के आवत ही। आँखी से पुराने घरे गए रहे हैं, बोलत है। सारा कुछ देखे हैं हम, छिप के देखे हैं। मतलब तो फालतू बोलबी मनबी ना फिर। फालतू बोलत ही। तो मतलब हमरे भाई बेइज्जत करबू तू, एकदम इज्जत लेबू तू। मम्मी। ये बार कहा तेरा पैसा जिंदा ना। अब चिल्ला जिन, अब जिन चिल्ला, बहुत चिल्लानू। देश दुनिया के तू हमरे खाली लड़कियन के बदनामी करत हऊ। हम अब कुछ कहे में बा नाय, जवन भा भा, अब जबान उभारू जिन। हम मतलब तो लड़के की बदनामी करत रहा है ना भाई, मूड खराब हो तो मारे लागब सीधा नहीं हम, अगर हमारे भाई बदनाम करी फालतू में ते। मारे लगबा तू? हाँ। हम तोरा भाई झूठे बदनाम करता ही? हाँ। जोन देखब उहे बताओ। का देखू है? देखे दारू पियत रहन, अपना पीते रहन, दूसरे को पियावत रहन लइके। तोहार कुल बात झूठ हौ, तू भाई भाई में चाहत हो गौजी कराई दे। तोहार ये नौटंकी हौ, कुल हम जानत हई। अगर हम ये चाहत होइत ना, तो अब तक कब के अलगौजी करवाई देत, इतना दिन हम बर्दाश्त ना करित। देखी फालतू बोले चला जात है। छोट भाई हन तो ओकर का मतलब बाटे कि जौन मन चाहे तौन करही? तो का करत है? झूठ बोल के पैसा लग गए, हम जाते फार्म भराई। अब चुपाबू कि नहीं चुपाबू? तू का चाहत हो? तोरे भाई बाप के कमाई हो का? ले गया तो ले गया, लेकिन दारू पिए बिना बदनाम मत करू। हमार भाई बाप के कमाई रहे तो हम उनका दे का कमाई बरे, उनका दे खाई बरे। तब बात। नैहर के ऊपर जिन चढ़ा करो, जौन कहा करा कर, हमका का करो, हमरे भाई बाप के ऊपर चढ़बू ना, तो जान लो फिर ठीक होए ना। हम तो भाई बाप के ऊपर ना चढ़ी। मार दे बाबा, दिमाग हमार बहुत ज्यादा खराब हो। अच्छा बैठ, मार दे दे। हमें ई बतावा, चार दिन का मलचाना देखावे लागू, पैसा लेके तोहरे पीरा पहुंच गया, तू छिप छिप के जात हऊ उन्हन के देखाई, उल्टा सीधा बदनामी करत हऊ। हमरे पीरा ना पहुंच गया, हमार जो ना मनसेधु, हमार भतार कौने कौने करम से कमात हू, चीज हम देखी थी। ई ना चाहत कि नाजायज पैसा कहूँ जाए। और सही में अगर पढ़ाई में लिखाई में कोनो वैकेंसी आई रही, ओमे भरतेन, फार्म भरतेन, पैसा लइ जातेन, लगौतेन, हमहू संतुष्टि होत कि चला जो ना हमार देवर कम से कम कुछ तो करत आए, तरक्की करे, कल को उहो नौकरी चाकरी पाए जाए, वो अपन कमाए धमाए, हमारे जिम्मेदारी सारा मूड़ से उतर जाए। लेकिन वो हमार देवर नाजायज पैसा खर्चा करता है, तब हमका बुरा लागत है, समझू? ऐसे हम नाहीं कहत ही। तो मेहनत से हम कमाई के देत हई ओके, उ पढ़ाई लिखे त बा, उ कुल करत बा, लेकिन तू फालतू में तोहे काहे जलन होत, काहे फालतू तू झगड़ा लगावत हो भाई भाई? तू फिर बड़ा नदी गाड़ू, आज तक हमका कबो चूड़ी लिया के देहा, हाँ? आज तक हम बिंदी एक ही खरीद के देहा, हाँ? देख माई, फालतू बोले जात है, मूड एकदम हमार खसका चला जात, मैं मार देब और चली जाई नैहरे तुरंत। उहे भाई भौजाई बरे मरा जाबा, उहे भाई भौजाई बरे मरा जाबा। अगर हमका कबो एक बीता कबो कपड़ा लियाए दे, तोहका लियाए तो अपने भौजाई को उहे कपड़ा लियाउब, उही में कपड़ा लेके आउब हम। हाँ, कबो तोसे एक बीता हम कुछ मांगित नहीं। एक बार पता ना कौने साल में एक ही साड़ी लियाए दे दिया, और वो हमका लिए तो अपने भौजाई को अपने साथे लेके आया। बिना देहे बाटू। हाँ, का देत है तू? नाहीं पावत हऊ, उघार डोलत हऊ। नैहरे क कमाई सब पहिनत हई। एक का देही 10 रुपया नती, तो अपने भाई बाप, अपने भौजाई के पीछे सब भर्र कइ देता है सारा पैसा। हमका काउ देता है एक रुपया? हम तो बेवजह ही घरे में रगड़त ही, बर्तन चूल्हा, सारा जिम्मेदारी हमरे ऊपर आए। एक जनी यहाँ दिन भर सोवत रहे, केहू बोलाइन वाला नाहीं आए। अब आज भाई के इनकरे हम नौटंकी बताई दे तो आए के हमरे ऊपर हे भगवान, ई हमार मूड खाई नहीं। भैया हटाई करे लगे से। ठीक बा। ई और कुछ करवासी बाटे। बहुत ज्यादा बोलत है ना, आज मूड खराब है। तू फालतू मानबू ना, ना? बे उल्टा सीधा तू बोलत रहबू ऐसे ना? का चढ़ावता? मरबा हमका? हाँ, मारब तो। मरबा हमका? हाँ, मारब। ला मारा। हाँ। ला मारा। ढेर पीछे करबू ना, तो The next day. हम तोहे इतना समझाए बाटी जवन हो, हमरे परिवार के बीच में बेवजह तू बोलत रहा, तू फालतू में हिंग रहते तोहे मारे रहे काल। तू हरदम फालतू फालतू बोलत रहत हो। भैया। का भो? जौन फार्म भरे रहे, नंबर 1, टापो टाप रैंक आई हमार। अच्छी बात हो, खुशी की बात हो। एकदम खुशी की बात हो, लेकिन कुछ घूस मांगत बा। जौन दिन ज्वाइन हो जाब न, नंबर 1 घर हमार चली, टापो टाप चली। सबकर 10 लाख लगत बा, भाई जी खाली हमार 1 लाख लगत है। हमें खाली तू 1 लाख रुपया दे दे, देखा सारा दौड़ा के नौकरी लेत है। तो का भाई, नौकरी मिले वाली का? अरे नौकरी ले गए, फिलहाल हमें 50,000 दे, 50,000 बाद में दी है। चला ठीक बाटे, ला। पाँचे 500 वाली हो भैया। हाँ, गेहूं चाउर और बेचे है का? हाँ, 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 गेहूं चाउर सरसे कुल बेचे रहे। जानत रहे का तू? 10 रुपया उठे थे, चाय पी लिया, ले। तुरंत हम लेके जात है। कहाँ हमका देता हाँ? अरे बस। ई दुष्टवा कैसे पैसा हाथ लगा दिया? पैसवा छीने थे रे, उनका नौकरी वाली बात हो ना, कि फालतू तो पैसवा छीने थे। बहुत होई गया इनकर, बहुत देख ले तोहर मनमानी हम। हाँ, आ गया भाई से पैसा ऐंठा दा इहाँ। देखा था तोहर भाई कैसे कैसे कमाता है, और तू ऐंठे के चक्कर में पड़ा रहा था। सुना, आज ही पैसे तोहे कीमत ना पता चलता है ना, जितना तू पैसा उड़ावता है, जौने दिन खुद के मेहनत से, खून पसीना कमाई से 1 रुपया कमाबा ना, ओह दिन तोहे पैसा का एहसास हो, पैसा का चीज होथे। भैया, हमें एकर शकल ना देखे जात है। अरे जा टोपियाहू, तोहर शकल के देखे बिन मरा जात बा। अरे ते फालतू के पैसवा छीन लेही रे। बस चुप रहा तू अब। अब एक शब्द तोहर ना सुनब हम, बहुत सुन चुके। बहुत पैसा घमंड दिखाई देहेस। पैसा न पैसा हम लात मार दई। पैसा का चीज हो तो हम 1 मिनट में कमाई दई लाखों रुपया। जा, जा तनी एक दिन कमाई देखावा। करे हमार जौने दिन तू कमाई के रुपया लियो ना, ओ दिन हम तोका असली मरद जानब। ओसे हम इतना प्रेम करी थे, तो ओके काहे तंग कर दे फालतू में? कहे चुप रहा ना, दोबारा तोहर आवाज ना सुना आज चाहिए। तो तोर शकल न देखब। चल। जा, हमको तोहरो शकल ना देखे का, जब कमाबा तब पता चले तोहे। बड़ा तोका घमंड है, दूसरे के पैसे पे कूदता है ना तू। तो भाई, बहुत भाई, घमंड है। चोरा डाल देबू। बस चुप रहे, अब तू बोला ना एक आखर, बताई देता ही। बहुत देख ले है तोहार हम, जितना पैसा उड़ा चुके, अब देहा 1 रुपया। वाह रे जमाना, ई हमार मेहरारू जवन हौ, हमरे भाई के बतावा, हम पैसा देहे, पैसा ओकरे हाथे छीन ले, एकर इतना मन बढ़ गई बा। भाई भाई के बीच में दरार ना आवत है, कमाई हमार, रुपया कुल हमार, और फालतू में ओकरे हाथे पैसा दे। वही दिन तो छोड़ दे रहे, लेकिन आज है वो मारी मारब ने, कुल हाथ गोड़ के तोड़ के बैठाए जब चलत है। अरे भगवान, चलत चलत पूरा मुँह सुखाई के, कौनो नल उल ना देखात बा। बतावा हम का करी नाथ? उहे चाचा के देखात हन, तनिका चली चाचा के लगे त। अरे राम हो राम। हे चाचा। हाँ भैया। एक गिलास पानी मिले का? एक गिलास ना, एक बूंद पानी ना भैया, यहाँ पाही पुरिया कहाँ पानी मिले बाबू? अरे मोर चाचा एकदम। अरे बाबू का करे यार तू बाबा, हाँ भैया, हम पानी हराम है यार। अरे चाचा, 20 किलोमीटर दूर से आवत है। 200 किलोमीटर से आवा, यहाँ पानी नहीं भैया। हैं? जान निकल जाई चाचा, पियाई दे। जान चले जाई, जा काहे पी के मर गया। का करी पानी यहाँ पे? जा, का करी भैया? न मिले चाचा पानी? नहीं भैया, न मिले, जा, जा भैया। अरे मोरे माई रे माई, पानी भी देत नहीं तो नटैया सुखाई जात है, जैसे लागत है परनवा फेंक देबइ तुरंतै। हाँ, हउए एक भाभी देखात हैं, चली उन्हीं लगे देखी, होइ सके पानी मिल जाए। पानी मिल जात होइ सके त जान बच जात भगवान। चली भगवान, पहले भाभी के लगे त। अरे माई हो माई, भाभी के लगे चली तबै काम बने। अरे राम रे राम, पियास अइसन चीज हौ, फंस जात है, कुछ समझे में ना आवत, कहउ में संकोच लागत, पता न पानी देही कि न देही। हे भाभी। अरे भैया, तू के हा? कहाँ से आवत हा? भाभी, हम बहुत दूर से आवत हई, 25 किलोमीटर दूर से आवत हई। अरे बैठा, बैठा, तू तो हमरे नैहरे कोर के लागत हा। भाभी, हमें एक गिलास पानी चाहत है। अरे बैठा, आराम कर, हम लेके आवत है। तोहार नैहरवा कहाँ हौ? हमार नैहरवा जौनपुर है। जौनपुर है। अच्छा, आराम कर, हम लेके आवत है। लेके आवा भाभी। हर इंसान एक समान ना होतेन। सही कही जात है ना, भाभी माँ के समान होथिन। देखा कैसे भाभी पानी आने गइन। अरे राम, अब लागत हमार पियास बुझ जाए। ला पी ले, ई भैया हमार पाही है, नाहीं त मीठा उठा नाहीं बाटे लेके आई। अरे भाभी, आप पानी दे दीन ना, उहे हमरे अमृत समान हो। तो बने हाफत डाफत आवत बाटे, हमें लागत बाटे कतहूँ दिक्कत हम रहा का? ना, ना, ऐसन कौनो बात ना हो भाभी। जैसे लागत के तुहें दौड़ाए रहा। आज हमार पियास ने एकदम जान ले कि एकदम पवित्र होई। पिए है का? नहीं, एक हफ्ता के ना, 25 किलोमीटर लगातार पैदल चले है। अच्छा। बैठ तू, एक काम रहा, बैठ तू ना। बतावा, का काम रहा? आ तू पूछत रहू ना, केथा बिदा आया है? हाँ। हम नौकरी की तलाश में निकला है घरे से। नौकरी की तलाश निकला है जौनपुर? जौनपुर से निकला है भाभी, जौनपुर से। अगर कौनो काम वाम होत बतौतू न, त हम एहरे काम कई लेइत। चला ठीक बा, हमरे गाँव में खिने हाँ। बहुत बड़ा मनमनई है श्याम पियारे। अच्छा, अच्छा। उनकी किहे कौनो काम तोहे जरूर मिल जाए, मेहनत लगन से किहे। हमरे नैहरे कोरी है, यह बिदे हम सोचत है, यहीं कतौ लग जावा, सही रहे, इतना परेशान है। धन होए भाभी, का नमो बताई दे, बताई दे। श्याम प्यारे। श्याम प्यारे। हाँ। चलत है, धन हो भाभी। उनकर बड़का घरवा देखात बाटे। अरे एकदम हम उनकरे घरे पहुँचत है। हाँ, जा, तोहे पक्का नौकरी देगी। ठीक है। अरे बहुत परेशान हो, एक एक लड़कियां हन, देखा कितना भटकत हन कमाए बिना। रुपया अइसन चीज होई कि महंगाई आसमान छुअत है। जा भैया, तोहरा उद्धार होइ जाए आज। चली हमहू कुछ काम वाम करी। हेलो, हाँ सुधीर, अरे कहा थे काल से हमार कमवा लग जाए ना। इटवा, इटवा तबे वैसे ही फैला बा, लेकिन गोलियाए देब आज, गोलियाए सोचत है कौनो लवंडा ना मिलत है, नाहीं तबले गोलियाए देब। चला ठीक हो, बिहान से ना? ठीक। अरे साहब। हाँ भैया बोला, का, के भैया, कहाँ से? आप श्याम प्यारे हन का? हाँ, हाँ। हाँ, एक भाभी मिली रही ना, आप के नाम बताइन है। ओ, अच्छा। कैसे चले ना? अरे भैया, हम काम धंधा खोज में हई, हमें कामे के बहुत सख्त जरूरत बा। बैठ जाई खटिया पे। हाँ, बैठ जाओ। हमारे यहाँ यही घर बन रहा है। हाँ, हमें खुद मनई की जरूरत बा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चलो, कल से यहीं पे काम पे लग जाओ। अच्छा भैया, ठीक, हमें जरूर काम मिल जाए ना? अरे एकदम, हमारे यहाँ काम करो, 12 बजे के बाद नाश्ता आपको मिलेगा। हाँ, हाँ। उसके बाद शाम को 3 बजे खाना मिलेगा। हाँ, हाँ। और दिन भर के 200 रुपये आपको मिलेंगे। भैया के 1000 रुपये ले जाए, ले जाए उड़ाए देत रहे। आज 200 रुपये में काम करे के पड़ी। कैसे रुपये? 200। अच्छा, ठीक हो, हमें काम मिल जाए ना, हम एकदम कल से काम करब। कल सुबह से आओ, वही सब ईंटा जो है, हाँ। यहाँ से उठा के उस नई पर रखो। अरे, हमार घर दुआर कौनो ना बा, हमें अपने यहाँ रख लें। नहीं, नहीं, हम अपने यहाँ नहीं रख पाएंगे। अरे नहीं भैया, रख लें, हमार कौनो, हम बहुत दूर से आए हैं, हमार घर न यही जिला में ना हो। वो मड़हा दिख रहा है तुम्हें? हाँ, हाँ, हाँ। हाँ, उसी में रहो, वहीं पे शाम को खाना पहुँचेगा और दिन में नाश्ता यहीं पे मिलेगा। चलें, ठीक। सुबह से काम में लग जाना। ठीक है। जाओ, वहीं पे कपड़ा उपड़ा रखा है और ये सब नहीं चलेगा, ये सब तुम्हारी वर्दी नहीं चलेगी, इसे निकालो, इसे निकालो, उसके बाद काम पे लग जाओ सुबह से। ठीक। क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के, अक्सर जुदाई। ए, तोहरे नाते जवन हौ हमार भाई आज 3 दिन होइ गयो, जवन हौ घर दुआर छोड़ के भाग गए बाटे। अबे आई ना, अगर बिहान सुबेरे तक हमार भाई ना आए, तोहार समझ हम जिंदगी ले लेब, मार मार तोर नाई तोहे हम। अरे, बहुत अच्छी बात, बहुत अच्छी बात। तोहार भाई भले भल भल चला गवा, जिंदगी में कभो ना आवे तोहार भाई, तब बहुत मजा आए हमका, बहुत ऐश से रहब, खुशी से रहब। आज जितना हंसे के बा हंस ले, अगर बिहान सुबेरे तक ना आए, तब बताइब तोहे हम बकायदे, बताइब तोहे एकदम तोड़ तार देब हाथ गोड़ तोहार कुल हम। उफर के पाटी जाई तोहार भाई, अइसन भाई भगवान करे कि कौनो भाई के ऐसे भाई ना दे, जैसे तोका दिए हैं। चला, अच्छा, ठीक है। महतारी के ऐसे बेटवा दे। ठीक बा, हमार भाई खराब बा ना, बताइब तोहे बिहान। जा, तू कहीं का सकत है, तो नहीं लावा। इतना धीरे धीरे मत आओ, जल्दी आओ, फास्ट। इतना ढोना है, अभी कुछ देर बाद मिस्त्री आ जाएंगे, उधर फिर लेबराना करना है तुम्हें, जल्दी आओ। अरे आवत है सर जी, बस हम तोहरे लगे पहुँचे साहब। आओ, आओ, रखो। हे साहब। बोलो, क्या कहना चाहते हो? तीन तीन ईंटा उठाया हम मैं। तीन तीन कब तक ढोओगे तीन तीन ईंटा? कम से कम पाँच पाँच ले जाओ, जल्दी से ढोआए, वहाँ पे मिस्त्री आने वाले हैं, तुम्हें समझ में नहीं आता। 7 बज गया तुम्हें उठने में, चलो। यार भाई कैसे कैसे कमाता है और तू ऐंठे के चक्कर में पड़ा रहत है। सुना, आज ही पैसे तोहे कीमत ना पता चलता है ना, जितना तू पैसा उड़ावता है, जौने दिन खुद के मेहनत से खून पसीना कमाई से 1 रुपया कमाबा ना, ओह दिन तोहे पैसा का एहसास हो, पैसा का चीज होते। भैया, बदतमीजों की तरह ढो रहे हो, कब तक ढोओगे इस तरह? निहुर लटक गए पांच ईंटे में, जल्दी आओ। हे, बतावा, सरवा इतना मेहनत करवाए बा और कहा 200 रुपया देब। 200 कहत बा कि 2000 कहत है? अच्छा, सझवा का भाई जब भजाइब तब पता दे, हमें तो लागत 2000 कहत है। हरे राम हो राम। अपने परिश्रम, हरे राम। बदतमीज, आधा घंटे हो गए, अभी तक इतना धीरे धीरे स्लो स्लो आ रहा है, दिमाग एकदम खा के रख दिया है। हाय माई, अरे माई, अरे हे साहब, पाँच ईंटा गोती भर दिए न, हमार लागत रहा हड्डिये हड्डिये ले कुल अंदर। पहले टाइट हो, अगर तुम्हें लेबराना करना है तो अच्छे से करो, नहीं तो शाम को 50 रुपए भी तुम्हें नहीं मिलेगा। नहीं साहब, जितना बात भव साहब, हमें पूरा चाहे साहब। हाँ तो सही सही खड़े हो। हाँ चलो, लो। बस बस साहब, बस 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 साहब, बस बस साहब। अरे बाप। चलो चलो, उठाओ उठाओ, फटाफट आओ, नहीं तो इतने बदतमीज नालायक हो, क्यों लटक रहे हो? टाइट हो। अरे साहब, पहली दाई एकदम ने डील डौल मार गया तुम्हारा हड्डी साहब। कहाँ से मैंने तुम्हें पकड़ लाया? No, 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 no. सीधे सीधे फास्ट फास्ट जाओ, ना तो बहुत मारेंगे तुम्हें। इतना ही खटा बना, बुढ़ा जाब जल्दी से। जिंदगी में कुछ उखड़ी न सरवा, का होई? तो 50 रुपया कहा देखो, यानी दुइये से एक बात करे रहा का? अरे भगवान, लागत करेजवा फाट के हाथे में आई जाई का नाथ? सरवा इतना चपुआ मेहनत करवावत बा। अरे राम रे राम, एको दाएं कहतौ ना बा, तनिका आवा चाय पी ले, आवा कुछ लिया है खाए ले, नाश्ता पानी कर ना। लगातार सरवा हम इतना मेहनत करत है, बतावा। अरे राम रे राम, अरे पूरा थरारत आइगे। अरे राम हो राम। अरे माई हो माई, अरे माई हो माई। 10 सरवा। अब चलत है, पहले 1 घंटा आराम करब, ओकरे बाद जवन होई देखा जाई। अरे राम हो राम। अरे माई हो माई। 1 घंटा हो गया, अभी तक साला नहीं आया। चलो देखूं क्या कर रहा है वो। इधर देखो, मैं उधर इंतजार कर रहा हूँ, इधर आके ये लेट गया। मिर्गी आने लगी क्या इसको? अभी तक कभी काम तो किया नहीं है, यही 10 ईंटा ढोया है, इसके बाद सो गया। ओए, उठ! अरे, इस तरह अगर तू आकर काम करेगा, तुम्हें पैसा मिलेगा? उधर मैं कब से इंतजार कर रहा हूँ तेरा, अब तू इधर आके सो गया। कामचोर नालायक कहीं का। अरे साहब, का करी, पूरी हड्डिया हड्डिया लागत रही, करेक होई कि साहब। हे साहब, पैसा वैसा जिन काटा साहब। अरे साहब, बड़ी मेहनत होई रही हमरे, बड़ा नींद आई गया। उठ गया है ना, जाके वो नल लगी है, वहां पे पानी पी ले, और ये ईंटा सारा इधर से उठा के इधर रख, और वो ईंटा इधर से उठाकर इधर रख, ठीक ना? सुना कि नहीं? सुने हैं साहब। मैं जा रहा हूँ, मुझे कुछ काम है। ठीक है। ठीक है ना? ठीक है, जा, और इधर पूरा हो जाई साहब। हाँ, और आज फोन आया था कि मिस्त्री नहीं आया, आज दिन भर तुम्हें यही करना है। ठीक है ना? जा साहब, जा। मिस्त्री भी साले लोग धोखा दे देते हैं। भैया इतना इतना रुपया देत रहेन, कुछ समझता ही ना रहे भगवान। हम आज सरवा 200 रुपया बिना इतना मेहनत करे के पड़त। भाभी का हाथ भाभी के चढ़ बैठत रहे। मालिक सरवा भाग गए, चलता ही हम धीरे से भाग जाब अपने घरे। ई काम धंधा हमसे करत बने होने ना। गतौ, वहाँ खड़ा, हम धीरे से निकर लेई अपने घरे। बिना कपड़वे के भाग लेई हम। कपड़ा आने जाब तो जान जाए सरवा। झपकी आवत सरवा, नींद आवत, हमरे भाई बिना एकदम मन ना लागत है। रात भर हम सोए ना पाए, सुबेर होई गए। ई मेहरारू के नाते हमार भाई हमार घर दुआर छोड़ चला भगवान। अब चली जवन हम सुबेर होई ओके हेर ली आई, देखी कहाँ गए। बाप रे बाप, चलत है भैया के अपने हेरब। बतावा जवन हौ, बीसन किलोमीटर जवन हौ हम घूमे नाहीं, हमार भाई देखात ना बा। ई मेहरारू के नाते आज हमार घर दुआर छोड़ चला हमार भाई। कितना टेंशन हमरे पकड़े, दिमाग हमार खराब बा। बतावा, पूरा बाजार हटिया एकदम पूरा हम मानी गुरैनी कुल पूरा हेर आए हल्ली मल्ली बाजार, लेकिन हमरे भाई के पता ना चला। मेहररुए के नाते भैया घरे में अलगौझी होत, मेहररुए कुल करवावत हिन। जेकरे जेकरे घरे में आज तक अलगौझी बा, मेहरारू नाते। बतावा, एक्कौ रुपया ओकरे जेबा में रहा ना जवन हौ, घर दुआर छोड़ के चला, पता न कैसे बहका बिरान, कहाँ खात जियत बा, का पियत। हमरे एकदम सरवा टेंशन में नींद ना आवत आज, लेकिन मूड एकदम हमार खराब। जैसे हमार भाई घर छोड़ गए, आज उन्हें करेठा माई तोड़ नहीं बोलकर हड्डी गुड्डी आज एकदम। ये दू ठो मावा बैठी हैं, तनी पूछ ले हमरे भैया के बारे में कुछ जानत हिन। कहो ए मावा। का भैया? अरे हम कहे कि देखे लड़किया को बहका बिलाने को जगह रहे, देखे रहो? नहीं, हम ना देखे भैया, हम तो देखबे ना के एको लड़किया के, ना देखे है। हम आई, हमार भाई हन, परोस निकरा हन, जौन बिना खाए पिए कुछ घर दुआर एकदम भुलाए गए जैसे। बाप रे बाप, जा हेरा बेटवा, जा हेरा, जा, यहीं ना पाए भैया, ना लड़किया बा। चला ठीक माता जी, चलत है। जा भैया, जा। का हेरी, अब समझी में ना आवत बाटे, एकदम हेरत है तो भी आइए, लेकिन अब चलत है ना, जितना आज पूरा हमरे गुस्सा लाग कुल ओनही के ऊपर उतारब आज। का हो, तोहरे मन खोई हमार भाई हेराई गया? कहे हेर के पाए, पाए ना हमके? अच्छी बात बा, कम से कम हमरे कलेजा के सुकून तो मिले। अरे, ये कौन फटीचर आई गवा? अरे, हमरे भैया आई, अरे भैया, यहाँ आओ, कहाँ रहे तैं? अरे भैया, हमें माफ कइ दे, माफ कइ दे। अरे भैया, हम तोके हेरत हेरत पूरा हालत खराब होइ गया हमार। कहाँ रहे भैया तैं? अरे हमार भैया, कैसे मिल गए भैया तैं? कहाँ रहा बतावा? भैया, हमें माफ कइ दे। हम माफ कइ देते तोहें, बतावा का बतिया हो? आज हमार पूरा घमंड चूर चूर होइ गए भैया। कैसन घमंड, हम समझ ना पावत है। जब इनसे हम गुस्साए गए न भाभी। हाँ। रोज ही, रोज ही पहले शांति से 25 किलोमीटर दूर गए भाभी, 25 किलोमीटर पैदल। हम कहे अब अपने भाभी के हम पैसा घमंड चूर कई के दिखाइब, जितनी हमार भाभी पैसा घमंड करत हिन। गए भैया एक जगह काम हम हेरे, भैया हमें इतना मेहनत कराए, इतना मेहनत कराए, लागे रीढ़िया गिड्डिया छटक जाई। अरे भैया, के रहा तोके खटावत रहा? जेकरे के यहाँ कमवा करत रहे, सरवा एक्को रुपया ना देस भैया। मार के भगाए देस, कहा बा त 1.5 घंटा सोई गए, 50 रुपये मिले। तो काहे ऐसा करे राजू? चला, हम चाहत रहा तो है ना, रिसे कुरेधा कर रहा। चुप रहा तू, यही बरे काम कहत रहे ना। कि जौने दिन अपने मेहनत से कमाई से 1 रुपया तोरे हाथे में आए, ओ दिन तोका जौन है अपने पैसा का अहमियत पता चले, घर परिवार का होत है ओकर अहमियत पता चले। नहीं भाभी, खूब उड़ावत रहा पैसा ना। नहीं भाभी, हमें कुल पता चल गया, हमें माफ कर दे। चला, कौनो बात ना, माफी मांगे कौनो जरूरत ना है ना, ठीक है? तू सुधर गया, ई हमरे लिए बहुत अच्छी बात बाटे। भैया, माफ कर दो। चला, ठीक बा, माफ कर दे, कौनो बहुत बड़ी गलती थोड़ी करे है, तू का माफिया मांगत है? एक बात और हम बताइ दी भैया, जितना भाभी कहत रही न, कुल बात सही रही, हम सही में लुक्खा के साथे पैसा खराब करत रहे, दारू पियत रहे। सही बात रही। हाँ भैया। अरे भैया, हम तोरे कहे हम समझ ना पाए, हमरे मेहरारू बड़ी मार मारे। चला अच्छा, जवन तू बात कहत रहो हम समझ ना पाए। चला अच्छा, आज आँखी पट्टा हमरे खोल देना, माफी मांगत है तोसे जवन हमसे गलती भय। नहीं, ओ समझ तो नहीं आऊ, हड़ियाहू तोका समझावत रहत, नहीं समझा। तब तो अपने भैया के कहे, भौजी के कहे में उड़त रहा, हाँ, माई के कहे में। अब समझ में आइ गए ना, चला कौनो बात ना, जब जागा तभी सवेरा, कम से कम तो समझ में आइ गई, हमरे लिए बहुत खुशी की बात बा। चला ठीक बा, अब सुधर गया, कौनो बात ना, आज से तू हमरे लगे रहा, अपने भौजाई के लगे रहा, चुप मार के टेंशन जिन ले, अच्छे से रहा। हाँ, माफ कर दे, लेकिन भैया आप जिंदगी में कबो ऐसन गलती दोबारा करे ना, जान लिया, केहू के भी साथ छल कपट कबो ना करे के चाही। अगर तोहार छोट बड़ा भाई तोका जौन है कमाए खियावत रहा ना, तो ओकर नाजायज पैसा के फायदा ना उठावत रहन, उठावे चाहत रहन। भाभी, अब ऐसन गलती कबो न करब, और जे ऐसन करत होए ना, तू छोड़ दे, अपने भाई के साथ दे, अपने भाभी के कहा माने। नहीं, गलत बात है, केहू के ऐसा ना करे चाहे, काहे कि पैसा बहुत मेहनत से आवत है। आप सबसे हाथ जोड़ के विनती है कि इनकरे जैसा केहू ना करी काम, ठीक है? केहू के भी कौनो चीज के जरूरत है तो झूठ बोल के ना, सच्चाई के जैसन सच्चाई के साथ दे चाहिए, सच के साथ चलबा तब तो जिंदगी अच्छे तरीके से पार हो जाई। चला भैया, अब घरे, ठीक है? ठीक। चला ठीक।